ठीक है, कल वो लावा संझा की। पहले जीत जाता, कल जीत गया तू। कौन कौन कुर्सी धरे है यार तू? हाँ। यो ना छोड़ दिया यार सतुआ। वो तो पहले से चढ़ाई ले हैं यहाँ। मैं कहत रहे थोड़े पिया। गाँव में निकलता है तो दारू पी के चलता है, तो कौन वोट पाओगे तू? बैठ जा, बैठ जा। ये थोड़ी रहे यार। सब पैसे गिरे तो हाजी ने पिए ना, हम तो बैठा ही नहीं गिरे। एकर एक गोड़वा है ये ना। तो सब दिन कुर्सी गाँड़ तू मारे था, तो कुर्सी मार ले का हो? ये कुर्सी ना था यार। हाँ, तो आज मारे हैं। राम जी, चला गाँव में टहर ओरियावा जाए तो। चला देखी का स्थिति है, माहौल बा। जाए। हाँ, चला। छंगू मंगू किए चला देखी। चला। दोनों दिखा दो ना यहाँ यार। देखा, आवाज दे, बुलावा। अरे मंगू, अरे मंगू, आ हो। हाँ भाई, ये बोलो प्रधान जी। अरे हियाँ आवा यार। बैठे, बैठे। चलो बैठे प्रधान जी। बैठे? हाँ, बैठे। बैठे जा। ये गठरी उठरी लाइक कहूँ ससुरारी जाता का? नहीं, प्रधान जी के जाती रखा है। अच्छा। अब भाई ससुरारी तैयार है। नहीं, तो प्रधान जी आवत है, ताकि खाली कर दे रही कुर्सी उर्सी है। यहाँ आओ मंगू। हाँ, बताओ प्रधान जी। ए, मुँह रहू बे। हाँ, बोला। बैठा। का हो? बोला। अरे, कॉलोनिया वोलोनिया फारम वारम भरे हैं? हाँ प्रधान जी, भरा तो है। हाँ। हाँ। केहू आए रहन चेक करे? हाँ, चेक करे, अधिकारी आए रहन हैं। कौन अधिकारी रहन ससुर? अरे, आए रहन, जेके तू पठाए रहा है। अबे, हम तो केहू पठाए ना है, पैसा वैसा तो ना दे हैं? पैसा तो ना दे, इन्हीं मांगत रहन, हम कहे प्रधान जी से पूछ ले तब फिर देबे। हम पैसा देबो दिन करे। चला ठीक। जानता है? हाँ। अब के फिर खड़ा ही। चला ठीक है। सपोर्ट करत जाए। ठीक है, बिल्कुल। कॉलोनिया तो मिलबे करे। हाँ। का हो मंगू? हाँ, बोला। इनका चीन्हत है? नहीं प्रधान, चीन्हत तो ना है। अरे यार, इनका खिलाया इतना बड़ा हो गया, चिन्हते ना है? ना चीन्हत है कि? ना बेटा, ना है बड़को। अच्छा। अब की एक लड़ावत है। अच्छा। अब तो हम बुढ़ाई गए, हमार उम्र हो गई। हाँ। ये नहीं लड़ावत है, नहीं ध्यान दे जाए। चलो ठीक है। हाँ, जो पूछा तो पूछ ले उनसे। हाँ। हाँ, पूछ ले। चलो, अब तो चिन्हा दी ना यहाँ। अरे पूछ ले कुछ ना, जौन पूछत हुआ, तोरे समझ में आवत। ना, ना, समझ में आवत है, बाद में पूछब। चलो ठीक है। क्या हो? हाँ? तोरे भाईकरा छंगू ना दिखाता। आवत है। बुलाओ तो। आ, एक मुलाकात कहीं ले। हाँ, हाँ। चली देखी, बोला के लेके आते, सोई गया, हाँ। जा बुला के लाओ जल्दी। उठो हो। लाओ। पी ले हैं अनार। हाँ, बोला। का मंगू? हाँ। बात ज्यादा पी लेबा का? नहीं, सोवत हाँ, आवत हाँ। अरे यार, इतना सुबेरे को सोवाइए न हो। नहीं, जानते हैं, ठंडी चलती है यार। ये बात जरूर आज 17 है। मारे यहाँ। तू तो ना पीते होते? नहीं। ये शकल देखत ना, के गए न पियत है। लागत तहा शकल ये तो मऊ लागत है। ये देखत ना, आँख इतनी बड़ी बड़ी दिखा दिया है। अरे भाईकरा, आज ना यार, बड़ा लेट हो गया। आवत हाँ। आइए न, कहाँ? हाँ भैया छंगू। ई कौन हो सर? ई माँ बेटौना है बड़को। सर, तोके परौ ना आया है। हैं? वो देखो, वो। अब पड़ा होए, न पड़ा होए, नमो त हमरे रहे। पता ना के के पढ़ाए है। चीन्ह ला, देखा लागत है। उठ बे, मुँह सामने तो। बैठ। चीन्ह ले। ए, मुँह मुँह न करबे यार। पड़ा है तो पड़ोसी एक पड़ा बा यार। कैसे आए रहती है कि तू फाट परत है जब देखा तब। अब इलेक्शन माहौल आ, चुनाव होए वाला है। अब तो हमारे का कहत हन उम्र हो गया है, ये सोचत ही लड़ावे के। जवैया है का ऊपर? नहीं, ऊपर ना जवैया, बराम करवैया ही, बहुत सावधानी चाहिए। ठीक है, आराम करब, फिर का करबे, अब के के लड़ावत है? ये बेटौना सोचत ही लड़ाई दे। जा, जब तोहका ना पड़ा है, तोहार का होई? ना, आए होए, बुढ़ापा में तो होबे करे। छोटको त कहत रहा है, एका पड़ा है। का सारे, तब हुआँ कहाँ जात है? अबे कई सार घरा रोज रोज काहे बिना आवत? जात रहा वो दूधो उधो पहुँचावे ने। अरे! तो कैसे होए फिर यार? देखा सरऊ, तब घरे न पहुँचे रही। एक आज जाए, आज बाद घर डंडा लेके खदेरे। ठीक है। हाँ। मारब गोड़ो तो टूट टाट गए। और सब ठीक ठाक बा? हाँ, ठीक ठाक है। सोचत ही का कहते हैं, थोड़ा आपकी जैसे हरदम सपोर्ट हमारे करत रहे हैं, वैसे एक आपकी इहूँ को सपोर्ट कर दे हैं। अरे कुछ खर्चा बर्चा लागे, फ्री में थोड़ी होत अरे सपोर्ट। खर्चा बर्चा दीन जाए। बाहर है तो काठी ले आए होते। या ये छोर पी ली। अबे? ये खुदे पियत किया होत रहे ना। अच्छा, ये बताओ, हम पे नजर आवत ही? बिना पिए सारे रात में चलबे नहीं करते थे। नहीं यार, हम दारू कबो हाथे ना लगाई। कहो पिए है? और के पिए, हाँ। वाह, बिना पिए ना चलता, हमको पता है। अच्छा, मैं निकुरिया सूंघ ले। अरे होए, पियत होबे करबे तो, हाँ, इसे जना तो सकल ही। नहीं यार, यही ले आवत रहे सारो हाथों बागो, नलको ला मिला सार छोड़ ली। कहीं से हमारे भाई करे बड़े दिन बताए। का करिहे यार, हमको तो नहीं लागत बा काम उम कर पाई। नहीं काम करे, जितावा सबको। अरे पूछ ले, कुछ पूछत हो जैसे। कहो, काम उम करत है? कौन वाला काम? अरे दिहाड़ी सिहाड़ी करे है? हाँ। तो बताओ, दिहाड़ी करे वाला आदमी का प्रधानी की लड़ी यार? अरे जब धीरे धीरे संभारत जाबे तो उहो सीख ले। बात खड़ा हो जा राजू, मुंह बगल खड़ा हो। हियाँ खड़ा हो जा। बात हो रहा सही सपोर्ट। वो आज निकाले का इनके फैक्ट्री से? हाँ, 2-3 दिन हो गए। देखत तो हर जमाए हैं बस। चल चलते बाबू, मऊ गाँव में टहर गया, अब के मैन खड़े होते हैं, हमके चल सारे घूम गया होता हूँ। जानता है? हाँ, हाँ। इनका हम कहे का कहते चला, दो चार ठे बेवकूफ हैं, गाँव में का कहते चीन्ह लई हैं तो। कौन सब बेवकूफ लागत है तोहका? अरे तोहका ना कहत है यार, तू तो हमारा खास आदमी। आज दो चार बेवकूफ हमारे सब वही रात में मिला ही तोहका। मिला भैया? नहीं यार, तुझसे खास आदमी तो है। कहते हैं हाई कुल मिला ही। वही तू ही कहते हैं और का कहें। तोहका काहे कहब यार? और ये बाकी साथे साथे खुदे आवत है, मतलब एगो बेवकूफ है। अब एक तो हमारे भाई साथवे आवत है। छोड़ दे, खात है अबे। खाए तनी तनी। आज चूंटाई गए ना, लेहत होबे ना भाई। अरे बताए जी रे। अरे बहुत मारो सारे रास्ता तो। काहे तो आज चूंटाई गए ना, सुरती लेहे ना होबे ना। सुरतिया लेहे रहे, लेत ना यार, लेहे रहे ज्यादा मन कहा। तू आज के चूहट ये का का खात है ने, जब और घर और हम तो। खाए जौन खात होए, कॉलोनिया एकर काहे कटा दे रहे? हम थोड़ी कटाए यार। अब के प्रधान है? हम तो भेजे रहे एकर हियाँ क्यारी चेक करे पर। उ चेक कर के कितना पैसा लग बे? अरे, उ तो बहुत पैसा लग रहे थे। अरे, कितना दे रहे? अरे, 5000 लग रहे। जब ओजना मिला रहा रस्तों में, हाँ। हमके जब अधिकारी जी चेक करे, बगैर हमसे पूछे पैसा जिन दे ना। हाँ, तू तो वो पहले सहेज दे रहा है। अरे, हम सहेजे होई तो का मना करी दे? चलो, ठीक है, देवा जात है। अपने पड़ोसी के दे कॉलोनी है। हाँ, उनका कॉलोनी दी नहीं। कहो। हाँ, हमार मिल गया। मतलब बगल वाले के दे है, दूर दूर वाले काट दे है। काटे के ना, नहुक लगे भेजे रहे यार। चला ठीक है फिर, सवेरे मिले तो तोहार पहचान करवाई। आप ही बेटौना हमारे देखे रहे। चला कल मिले तब। देखा था, जो पहना ही पहने बा, चड्डी ऊपर से, लोअर ऊपर से, एक के साथ बिचुओं में ला दे बाटे। नहीं, बढ़िया है, पहिरा ओढ़ा रहा, ठंडी पड़ती है। प्रधान भी पछुआ है यहाँ तो का, वाह। एक लाठी उठी बना ले यहाँ। फोन करे रहेन, आवत ना यहाँ। चला, चली, ढेर रात हो बोलावत रहे। ढेर रात हो गया, वो चले। चला ठीक है, कल बोलावा संझा की। पहले जीत जाता, कल जीत गया तू। कौन कौन कुर्सी धरे है यार तू? हाँ। यो ना छोड़ दिया यार सतुआ। वो तो पहले से चढ़ाई ले हैं यहाँ। मैं कहत रहे थोड़े पिया। गाँव में निकलता है तो दारू पी के चलता है, तो कौन वोट पाओगे तू? बैठ जा, बैठ जा। ये थोड़ी रहे यार। तब कैसे गिरे तो बिना पिए ना, हमहू सब तो बैठा ही नहीं गिरे। एकर एको गोड़वा हइये ना। जब सब दिन कुर्सी गाड़ तू मारे, तो आज तोहार कुर्सी मार ले, का हो? कुर्सी ना का यार। हाँ, तो आज मारे हैं। चलो फिर कल मिले, संझा की आया, हम संझा की खाली रही। तो संझा का और दिन मने मिला जाए संझा की। दिन में सब काम धाम वाले रहत हैं, तो यहीं खाली ना रहते हैं। हाँ। नहीं देखे तनी के, हम तो मान ला अब अच्छा, सब देख ले, वही लागे और का। हाँ, तो ओका मिले। ओका मिला दे, हम तो फैला दे गाँव गाँव। हाँ, ओका मिले। अब की जीतब ना, सबसे पहले कॉलोनी तो ही दे। मान ले के पूछे प्रधान बेटवा ना लागत है तो? अरे बता जा, नमो नहीं गया केहू बेटो। चलो ठीक है, देखी। बुरा जिन माने बे, हैं? केहू पूछ का है। ठीक है। चला फिर कल मिले, चला। चला फिर। रात ढेर हो गया है, कल और सवेरे आया। चल दे मंगू। चला, चला जा, चला जा। चला हो, आओ चलो। जा, जा। जा तो कल पहचनवाई थी।